ई सरवा गरे आमे तरे, आम देखे, अमवा रे झर गए बा, लेकिन सारे पिल्ला भरे खाएन, ज्यादा बड़ा नाहीं है, इतना बड़ा खाएन, इतना बड़ा खाएन सारे। ले, चेका खा लेन, पैंट सरकत ना, बल्कि हमारे सरकत चली जात, कहीं मारत है सारे। अब आई हाथ का है, देखी सारे कौनो खान ना है, दिखा ना है। अबे चलती भैया से बताई, केकर केकर बेटवा रहे नहीं, हाथ ना आवत है, जाती भैया से बताई पहले। भेजे है आम रखा हुआ है, अबे तक ससुर आए ना, आम यार सरव कने पनही पनही मार के ना तर गड़िए तोड़ दे सारे के। खाली खाए ले, हर टहरत हन, वह टहरत हन, एकदम नीच होई गयो, सरवा दुष्ट होई गयो बाटे। खाली नेवता हकारी के तो मिल गया, देखा, अरे भैया हमें जाए देता, हमें जाए देता, वो कही के जो इतना बड़ा बड़ा सरवा आम फरत, इतना बड़ा बड़ा कलमी वाला आम है, इतना मोट मोट हो, इतना बड़ा बड़ा, कहे जो रखाई और देख, दुनिया भर के, गाँव भर के लड़के आवत हैं, सारे को तोड़ ले जात है, और ये ससुर आम रखावे है ना, आवे सारे का देखो बताई। भैया, एक बात बताई। का रे? बैठ यहाँ, पहले बैठ। और तोका हम कहे रहे आम रखावे बिन, और तै काम करत है जाए के? कैसन झौड़ियात है? अरे वही, वही हमने खा के ओके जैसे, अरे, मार और भगाए कुल मिली थी। हाँ। मजे मिली रहे। कई मिले रहे? कम से कम 10-15 मिले से ज्यादा ही रहे। कौन के लड़के रहे? कौन चीज है? निर्वासी रहा सार का? मार के ना हटाई सकत रहे ओकर उनके? मार खटाए है, एक मिली बूढ़ा रही, झगड़ा कर लिया सबसे। बूढ़ा के झोंटवा उचार के वहीं पटक कोहनिया दिहो तो सारा हग दिहो तिनका चसे। काहे चला तोर भैया इनकर बाप लगाए हैं ससुर के। काहे चल तोर भैया बताई। भैया बतावे भैया के, अब भैया खरियर बैठा है। अब भाई इनसे बताई हम। कौन कौन के लड़के रहन चीन्ह ना? ना, कौन चिन्हते ना रे। का करे चिन्हबा सरल, तोरे आँखी तो खुदे फाड़ पी रहा तना ले। का करे चिन्हबा तू? ये में तो खाल टहरा था चारों गोरी ने, बहरियो बिया फोरत है। ये पढ़ा लिखा जाए, कहे जो सारे काम रखाइयो, आम रखाइयो। ऐसे काल खेते में पहुँचा दिए, हम कहे जो निकलवा तनी देखियो, खेतवा में तरबूज बोए है, गोल गोल होत है, इत्ते इत्ते होत है। जो देखियो सारे मंडी संडी में बेच दिया जाए, इतना गरीबी वैसे चलत बा, सब्जी के रेट वैसे चढ़ा बाटे, 125 रुपये किलो नेनुआ और लौकी देखा, इतना महंगाई चढ़ा बा। हम कहे रखाए रहे, फर जाए, बड़वार हो जाए, ले जा मंडी बेच ही आओ, कुछ पैसा निकल जाए। ये सारा खेले के चक्कर में बतावत हन, आम रखावे गए रहन, तरबूज रखावत हन, काल ऐसे रखावत रखावत तरबूज सारा कनी के मन गायब कर जाइए। इनकरी मारे के लायक हिया, का बताई, दिमाग बहुत ज्यादा खराब हो गया। तो गए रहे खेतवा में, और का भा तरबूजो के पता चला, कौन ले गए रहा? का करे पता लगे तुम्हें? खाए तो टहरा था, चौरा वैसे ही मारा था, का करे तुम्हें पता लागे? खियाओ पियाओ एकदम डांड बाटे तुम्हें, चिकन, मुर्गा, मछरी, हर दूसरे तीसरे, हर दूसरे तीसरे खिया जाता, हमार भैया नीमन हो जाए, छोड़ के बाद दुलारे का है। तो सारा इतना नीमन हो जाता कि एक लड़का ना आए देखा, देख के आवत है, कौन आम तोड़त बा, कौन खेते में जाए बाटे, नेनुआ तोड़ा ले जात बा, तरबूज चोरा ले जात बा, करैले नेनुआ उठा ले जात, कुल ना देखत है। खाली खाए के रहे, हिल गया भैया, हो गया भैया, पटवा के सारा झक मारा के ले नहीं। इतना भैया हमें बोला था, तू ही चेक कर लियो था। तो तई ही बैठ, अब तई घर दुआर रखा, हम जात है खुदे देखी था। हाँ, तो जाता ना, तो का चिल्ला था? अरे चिल्ला ना, चिल्ला ना, मार खा ले। हाँ, हम जाते जा। सारे नहीं थे। खाली खाए पी के टहरा था, नहर ओहर बतावा था, राजनीति सिखाए गया है। जात है सारे डंडवा ना देखा दूँ। डंडवा मिल गया, पिटनवा मिल जाए सारे। पिटनवा खा ले सारे। अरे तै कौन के लड़के है? तै कैसन गिरत भारा है? अरे हम लड़का है। किनका लड़के है तै? झगड़ू के। झगड़ू के लड़के है, यहाँ कहाँ आवत है तै, कहाँ से? अरे कोनो काम है। कौन काम रहा? हमार पापा ना कहा रहे कि अरे का नाम है? बैठा है। का कहत रहा तार पापा? हमार पापा कहत रहे, लेटरिन जैसे बनत बाटे हमार ना, वो गड्ढा खुदवा के। गड्ढा खुदवा के रहा? हाँ। तो सराउ जाए तो प्रधान से कहबा, हमसे तो कहा जाई है। हम तुम्हें प्रधान दिखात है, बीडीसी है, कि मुख्यमंत्री, गृह मंत्री है हम। अरे हमार पापा कहा रहे कि ना, चला तनी के ओकरे घरे बता दे कि अरे का नाम है, पैसा तो बच जाए। पैसा बच गए? अरे तो सारे जाए के तो प्रधान से मिलबे ना, अपने बाबू से कहते जाए तो प्रधान से मिले आई। हम गांव सरपंच है, हम फैसला सुनाई, हम प्रधान नाई है कि चल अब हम प्रधान तोहार लैट्रिन और बाथरूम बनवाओ। अरे बनवा ले चाचा। अब हाँ जाब ना, कहा कि ना आए के। कैसे बनवा गई हम? हमें वोट दिए रहे, जब हम वोटिया नहीं आए रहे भैया, हम वोटिया दे दिए, जिता दिए, तब तो ना दिखा देगा तू। अच्छा, एक चीज बताई? हाँ, का बताऊँगा चीज? हमरे घरे में ना हजारन ठी वोट बाटे। हजारन ठी वोट बा, तो तोहरे वोटे के लिए अचार डालब का, कि खटाई बनाऊ? हमें वोट दिहे रहा, ई बात जाए तू प्रधान से मिले ना, प्रधान के बतावा। अच्छा, अगले प्रधानिया में जिताना रहे तो का? सर, अब तक हम खड़ा ही ना भाई, प्रधानी जीते कहाँ से रे? अरे, एकदम कर रहा ना। ते नाम बताओ, जे खड़ा रहा। अरे, एक ही नंबर रहा प्रधान के और पता ना, और तू रहा, एकदम चड्डी वड्डी पहन के आ रहा है, सब दिन तोका हंसी मारत रहे, तब ये तनी पैसे देके उठा कर रहा, हंसी बंद करवा रहा है। तब तो सारे गलत मनई देखे रहे, हम सीधा मनई है, हम चड्डी पहनबे ना करे सारे अंदर। अच्छा। लोअर पहनी थे, हमारे अंदर चड्डी ना रहा। मतलब कि वैसे लोअर पहन के चल देते। और का, वैसे चली थे ना, लोअर पहने है, देख, लोअर पहने है, गंजी पहने है, अंदर ऊपर शर्ट पहने है। मतलब कि तोरे पास तनिका वो पैसवा ही नहीं बाटे। गरीब मनई है तो पैसे कहाँ से रहे? ओ भाई, तबई तो कहा थे कि ओटिया दे दे, ओटिया दे दे, सब ना हम प्रधानी खड़ा भए, ना बीडीसी लड़े, तो कहाँ से हम तोहार कॉलोनी और लैट्रिन बनवाओ बतावा? तब तोहार पापा दूसरे केहू कहे होही, सोनल बेदर्दी जवन प्रधान आई हैं, उन्हें कहे होही, हमरे लगे ना आवेदन, कहे तो हमरे नाम मुखरियो न हो बाटे, तो तू लागत उन्हें समझ के हमरे लगे चला आया। अच्छा। अरे, तू का हुए? हम सरपंच हैं। सरपंच? हाँ। जाना तो सरपंच का मतलब का होता है? का? पहले हंसुआ लेते हैं, सरपत काटत हैं। एकरे बाद गठियावत हैं, पंच मार के एकरे बाद ले जाके धरत हैं, तब ओका बेचत हैं सरपत और लोग मारा छावत हैं। वही सरपंच का है। अच्छा। और तनिक हमरो कुछ उसे काट दे, तब अरे का नाम है, गड्ढा हम खन दे, पर रे का नाम है, कुसा लइया जा बस। पैसवा देवा हो जाए ने, पैसवा दा हमें। हम गरीब किसान मनई है, हमें से पैसा मिले तब हमसे काम करी थे। चलो तोहार इतना बड़ा गड्ढा खोदा तो फ्री खोदा का, कि रोज समोसा खिया बहकावे से आता है। तुम्हें बहकावे वाला दिखाते ही, तुम्हारे कितना बड़ा बड़ा तुम्हारे गदेला खेलत है। अरे, वही नहीं, अरे मुँह ना तुमसे खराब मुँह का। तब का ना? तू आई है काम करे कि यहाँ नौटंकी दिखावे, ऐसा मूड वैसे ही और बात है। का हुआ बाटे? चला जाना, हमें पिटनवा, पिटनवा मार के वहाँ थोड़ा वाला नहीं देता, हमारा दिमाग खराब। वैसे पकड़ ले भाई। हाँ, चल, हाँ, हाँ। पता नहीं कौन हरामखोर का लड़का है, दुष्ट का तब के चला आई बैठे। तो ये सब निकलो कहाँ को पहले एक ही है। काल साल दिमाग की चाट ले जो कहते जाए कहीं देखिए ये आम तो इतना बड़ा बड़ा आम हमारे बाटे सारे तोड़ ले गया था। आवा फिर कर तोरी मैया का लाई थी। अब आज के उंगली लिया बस आ ना। पटा तो ऐसा फैला नहीं लगना कि मुतबा कम आऊ हगबा ज्यादा। आवा कैसा रही।